नरमे बा हमरो कलैया बलम नहीं धनवा कटाई हो, नरमे बा हमरो कलैया बलम नहीं धनवा कटाई हो। ऊँच नीच खेतवा में धनवा पड़ल बा, ऊँच नीच खेतवा में धनवा पड़ल बा। हींचल न जाई हँसियवा बलम नहीं धनवा कटाई हो, हींचल नहीं जाई हँसियवा बलम नहीं धनवा कटाई हो। नरमे बा हमरो कलैया बलम नहीं धनवा कटाई हो। जा जिज्जी, का भाई जनता लोगन का एकदम मूर्ख बनावत हऊ, हाँ नहीं तो। बतावा ले, देखत हऊ बहिनी लोग, हैं? कैसे झूठे पे झूठ बोले जाती हैं? कौने अलंग से इनके नरम कलाई बाय? कौने अलंग से बाय बताओ? खाए खाए के तो अपना भैंस भए हैं, ऊपर से कहत हैं नरम कलाई बाटे, हाँ नहीं तो। भोरे गयो, भोरे दिन नहीं निकला रहा तब्बे गयो खेते, दू दू तीन तीन पहटा काट काट के हमरे लोगन आवत है। आ बहिन इनके नरम कलाइये पड़ी बाटे। अब बूढ़ा आवत है, अब्बे आवत है, बाज गए हैं केहू से बतियाए में। आ अगर अब्बे देखो, अब्बे देखो तोहार कैसे बताती ना बहिन, तक जवन तोहार खाना नहीं बन भए बा ना। मने दखिनाही भतार काटी है, हैं? तोका देखात नाही बाटे, देखात नाही बाय तोका। देखत हऊ बहिनी लोग, देखत हऊ, हैं? कैसे बोलत बाई, हैं? मने हथपैया रोटी बूढ़ा सुबरवे कह के गई, हथपैया रोटी बनाए के धरे रहू, हैं? त हथपैया रोटी बनावे में टाइम नाही लागत है, टाइम नाही लागत है बहिनी लोग, बतावा। आ एक त काल है कहन, काल है कहन ललकी भतार काटी का कि कंडी ले आए के धई जा, कंडी ले आए के दुई चार बोरिया धई जा, लेकिन सुनिस नाही। आज गए सुबेरे त एकदम मार सीत से कंडी भीज रहा सगरो। हाँ, उठा के लेके आऊँ, बरे जरे नाही आवत बाटे। बहाना चाहिए इनका, बहाना चाहिए बहिनी लोग इनका। हाँ, ना घरे के काम ढंग से कर पावे ना बहिरे के। आ जब बहिरे करे चला जाए तो घरे में बिलाई जाई, घरे में करे तो बहिरे बिलाई जाई। आ बूढ़ा, बूढ़ा बे देखो, बे जरते जुरत आवत है नहीं। ए जिज्जी, जिज्जी हो, घरे रही तो घरे तोहार सुनी महाभारत, आ बहिरे निकली तो बहिरे बूढ़ा के। हाँ, तोहरे समझ ना हमार जीना हराम कर दिए है। का भाई मार गरिया डारती है हमका। अरे बहिनी लोग, बतावा बहिनी लोग, तोहरे लोगन बतावा कि खाना पीना जब ये बनावत हैं, तो कंडी वंडी के केकर परवाह चाही? इनका खुद चाही ना, खुद चाही कंडी लकड़ी ले आए के बीन छोड़ के अपन धरे रहे खाना पीना बनावे। जब हमरे सन बहरवा करत है, बहरवा से आउब जब कई धई के थका माना, दुई चार घंटा आराम करब कि चलब इनके हम चूल्हा चौका करब। उहे बनाई लई है चार रोटी, बैठ के अपना भैंसियन खान 10 रोटी पेली है, और उहे तब को धौंस सुनाई है। हाँ, एकदम छोटप्पन गिनाए दिए हैं, छोटप्पन। हमारे साथ छोट है, इनके लाते तरे लतियाई रहा भरदम। बहुत है छोटप्पन। हाँ, अब छोटप्पन नाई गिनाओ, अब छोटप्पन नाई गिनाओ, हमरा मन से दू कमात बा, कमात बा, दियत बा घरे में। कतना हम छोटप्पन गिनाई, हुआँ खेते में जाई तो बूढ़ा कर कर, कर कर हुआँ मैं लगावे। दू रोटी खाए घरे आई, तो घरे इनके महाभारत सुनी। हाँ। बहुत होई गए, बहुत होई गए तोहार महाभारत। अब हम तोहार सुनब ना जिज्जी, एका जान लियो, एका जान लियो जिज्जी, अब तक बड़प्पन गिनत रहन तोहार, लेकिन तोहार ई जवन मुँह बाय, तोहार मुँह अब छोट कराई दियत बा तुमका। अरे भतार काटी ललकी, हैं ललकी, ये ललकी भतार काटी, तुअर घुघुट्टा ही, तुअर हम गुलाम हई, गुलाम हई तुअर, हैं? ने बहिनी लोगे तोहरेन लोगन बतावत जा, तोहरे लोगन बतावत जा, बड़ी बड़कवा चूल्ही चौका करें, आ इनके सन गुरछुल्ला उड़ावे चली जाए, बहिरे बहिरे करें। बतावा ई कहाँ का अंधियर आए? ई भतार काटी, भतार काटी जब जानत है लकड़ी कंडा सितियान बा, लकड़ी कंडा नहीं बा बस के लगावे का, तब भतार काटी बहिरे निकर जाए, बहिरे निकर जाए करे। आ जब जाने कि लकड़ी कंडा हजो हज बा धरे है जुहाए के, तब कहे जाओ बहिरे करो, हम घरे में करब, हम घरे में करब, तू जाओ बहिरे करो। तब नाक रगड़े डारे ई। हाँ, बूढ़ा से तीत कराए रही भतार काटी। नी डाइनी हमरे साथे पड़ गवा, हम निभावत हई, हमहिन जानत हई बहिनी लोग। अब बतावा ले, हम सुबेरे भोरहिन उठेउ, चूल्हा चौका करेउ सब, हाँ, खाना बनावत हई, अतपैया रोटी बूढ़ा कह के गए हैं बनावे का, अतपैया रोटी सब्जी बनाए हई। अब बतावा, पियले के नाम पे अब्बे भरे बैठ जइहें तो हमसे कम ना कहिहें, हमसे कम ना कहिहें, लेकिन ये हई मशीन बा ना, हई मशीन बाई भतार काटी, तब एकरे देही नाई लागत है। कवन तिंगानी तू टार डार किया, कवन तिंगानी टार डार किया, ये चार ठी रोटी बनाए के, ये चार रोटी बनाए के तू तिंगानी टार दिया किया, हाँ? फूके तो वहाँ आटा सान के, हथपैया रोटी बनावे बैठी हैं, पातर पातर रोटी बनौती, तो नहीं हथपैया पोए पाथ के धई दिया किया हथपैया रोटी। हाँ, न गोहूँ धोवे कहा, न फैलावे कहा, न झुरवावे कहा, बना बनावा मिल जाए, बस फूके कहा, फूके का। ए घुघुट्टाई भतार काटी, ते हमका सुरुवे से देख के जरत ही, सुरुवे से देख के ते हमका जरत ही, बूढ़ा से आग लगाए रहत ही ते। सही कहत है दखिनाई, दखिनाई सही कहत है। अरे बाप रे बाप, दीदी हमहू का पीस देइहैं यही में का? बूढ़ा से आग नाही लगाई थे, बूढ़ा से हमार आग लगावे कवन जरूरत है हम्मे? हाँ, हमका कवन जरूरत बा? सहुरवा, ये तोहार सहुरवा देख के बूढ़ा बरी रहत ही तुमसे। हाँ, तोहार ये सहुरवा देख के, तवन जवन कहत ही तवन करी थे लपालप, तब हमका मानत जानत ही, लेकिन तोहार ये सहुरवा देख के तुमका जरी रहत ही, सुलगी रहत ही देख के। ई लोग, कब ना जगा गई है बूढ़ा। अब तक तो हमरे लोगन का जानी केतना खाना बनाई डारे होइत। हाँ, अब तक ठंडा चढ़ाई होइत ना, गाँव भरे के खाना बनाई डारे होइत। भोरे उठ के गयो, चार चार पहटा काट के आवत है, चार चार पहटा। अबहिन तक इनका उहर रोटी और सब्जी नहीं बन भय। है, नाहीं बन बा इनके रोटी सब्जी। अब भूख के मारा आँती कलकलात बा। पढ़ाई जगाई, तब तक चादर टाने सुसुआत हैं, खर्राटा मारत हैं, नुकना बोलत बाटे। हाँ। काहे नाहीं उठू है तू? तू ही चली गई होतू खेते, चली गई होतू, तू अकेले काट आए होतू धान। हाँ, काट आए होतू धान, हम बनाए लिए होइत खाना दोनों जनी। भतार काटो नहीं के, दोनों जनी बनाए लिए होती खाना, पियल लिए होती बनाए के खाना। अरे दुई मनई से एक मनई तो फर्क पड़िन जाए। कहीं हम जाइत त का दखिनैया घरे बैठी रहत, तोरे साथे चूल्हा चौका करत है? बिहान से करू चूल्हा चौका। आ जाब हम धान काट के आउब, जाब हम धान काट के आउब तो चूल्हा चौका करू। बतावा भैया बाबू बहिनी लोग, भोरहे गई हुए, चार पहटा धान काट के आवत हिन। अब तक तो आधा बीघा हम धान गिराए दिए होइत, लेकिन ई भतार काटी जब जानिस कंडी लकड़ी वद बाय, तब निकल लीस, निकल लीस बुढ़िया कहे से, यक्के दाइन कहिस, घुघुट्टाही चल दीस, चलाक बा, बहुत चतुर बा ई। जब से आए बा घरे में ना, जब से एकर गोड़ परा बा घरे में, तब से जीना हराम करे बा ई भतार काटी जीना। बहुत बोल लिहो तू, बहुत बोल लिहो तू। हाँ, तू जितना बोला थी ना बोल लिहो। हम ना खाब, ना खाब, तू बनाए हाँ, तू पियला, तू भरा अपन दिया, तू भैंस बना, हमका नाहीं पियले के बा, हमें पियले के होई, हम खुद बनाए के पियल लियो, तू पियल लियो अपन। आवत है, आवत है, जिनका बहिनी आवत के है, जितना धान कटा बा, सगरो धान पीट पाट के लदाई दूठा। बूढ़ा कहत रही है कि बिटिया आवत बाटे, एक ट्रंक पूरा धान लदाई उठी। हाँ, करू फिर कूटू पीसू जवन पियलत हऊ फिर पियलू। बहिनी लोग, बूढ़ा हमरे ऐसे नाही, ऐसे नाही लदाए देतिन बिटियन का। हाँ, कटी मरी हमरे सवन ऐसे नाही लदाए देतिन, यही को जस लदाए देती हैं। बने बने जवन आधा पेली है, आधा फूकी है, तब भैंस भैया हैं, ऐसे नाही लदाए देतिन। हाँ, काव करे, बहुत जर गए हैं इनके जाति, इनके जाति जर गए हैं बूढ़ा। काव कहत है रे घुघुट्टाही? काव कहत है? काव नाही कहत है, सही कहत है बड़की जीजी, सही कहत है। हाँ, सही कहत है। आवत है जिनका बहिनी, आवत है, उनका मनसेधू आए बा परदेस से। अब आवत है, बूढ़ा बतियात रही न छुटन के माई बप्पा से, वही माई बैठी रही छुटन के, अब बतियात रही उनसे कि आवत है हमार जिनका बिटिया, आ धान जतना भई बाटे, आधा वाद बटाई दियो, आधा वाद उनके लदाई देब, लेके जइहें। चार चार पाँच पाँच ठेकेदार कहाँ खइहें, का खइहें पीहें। हाँ, अबहीं त हम जीते है। ई मरी हमरे सवन दिन और रात। हाँ, घरे में तो करकच, बहरे खेते जाता उनके सुनो गारी गुप्ता। आ ऊपर से काट बीन के जब धरो, तो लदाई दियो टांग का टांग, ले जाए, लाद लाद के। तै कुछ बोलिस नाही, कुछ बोलिस ना तै घुघुट्टाही? हाँ, का करे बोले हबू, तू का करे बोले हबू? बूढ़ा से तीत ना होई जात? ए, का बोली, का बोली, हम तो बताई दिया हुआ हम बोली। खेत घर दुआर, खेत बारी उनके, आ हम का बोली? मने बतावा ले, कुछ बोलबे ना करी हैं। मने काटा बीनब, ढोउब, पीटब, खूनन झुरवाउब, वसाउब, धरब, हमरे समान, अब लइके जाए वहीं लाद के। अब्बे आवत होइहें, अब्बे आवत होइहें, अब्बे वन्हीन से कहू, अतने मुँह बात हार, बोले लायक तो वन्हीन से कहू, हमरे तो नाई बा हिम्मत बोले का, हम नाई बोल पाउब। हाँ। हम हूँ गहई थक, बैठे बैठे घुसके घुसके काटत काटत, अब बनाई लिहू, होई जाई तोहार रोटी वोटी, त हमरे कमरा में पहुँचाई दिहू, दुई चार रोटी, चार रोटी, और सब्जी एक कटोरा भर के, अब खाई के हम करब आराम, बहुत होई के काटब बीनब, लगाई लिए मनई, और कटावे, ना काटे जाब, ना पीटे जाब, ना झुरवावे जाब, ना सुखवावे जाब, जब दिए बात कटाई लिए लेके जाए दिए। मने बहिनी लोग, केकरे घर में ई अंधियर हुअत होए, केकरे घर में ई अंधियर हुअत होए, बतावा जाए बहिनी लोग। हमें तो नहीं लागत आपा सबके घर में ऐसन अंधियर हुअत होए, जैसे अंधियर हमरे घरे में हुअत बा। बिटिया बहिन हुए, उनके सवन का दिए लिए हमका नहीं खले, हमरे सवन का, हमरा सवन बिटिया बहिन हुई, हमरा सवन का दिए मिलत है नैहरे से। लेकिन ई थोड़ी ना बाए, तो गुस्सा ता करी हमरे सवन, आधा आध तो हिस्सा बटाई दिया, हिस्सा बटाए खोए तो फिर आवे घर मेरा हिस्सा, करे आधा आध, लिए आधा आध। 20 बीघा ले खेत बा बहिनी लोग, करे नाही आई है। अब 20 बीघा का अनाज हर 6 महीना साल खान में बटावे चली आई है। इहो कौनो धर्म या बिटिया के बहिनी? अब आपे लोग बतावे, आपे लोग बतावे बहिनी लोग, का करी हमरे सवन, का करी हमरे सवन? हाँ बहिनी लोग, अब आपे लोग न्याय करे हमरे घरे के। हमार बूढ़ा सही करता है कि गलत करता है, आपे लोग कमेंट करके बतावें। हाँ बहिनी भैया बाबू लोग, अब पार्ट 2 देखे टाइम वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया चाहिए, जरूर कर लिया चाहिए भैया बाबू बहिनी लोग। बहुत गतवा घरा मा, बहुत खैया समाचार बा घरा मा बहिनी भैया बाबू लोग, जरूर कमेंट करके बताइए का न्याय हुए के चाहिए।